अरे वह बड़की माई आवत ही। आओ बड़की माई आओ। ये दुल्हनिया, तकब हरदी देते ओराई गए, दलियम नावे खाए। हे, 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 कहाँ घूमे निकरियो? कहूँ तो नाई भौजी, ऐसा बस जात रहन सखी किहाँ। नाई रही तब्बे नीक रहा, कम से कम केउ घूमे टहरे करती बोलत तो नाई रहा। अच्छा, तू बड़ी होशियार रही हो, जिम्मेदारी कुल हमरे ऊपर आई गा घर का। जब से हमार सासू मरी, तब से पूरा जिम्मेदारी हमरे ऊपर आई गा है। और ऐसे गौवा भर में छुट्टा छिरिंगन होई के तुहे डुडुआए नाई दिया बाय। तुहसे नीक तो भौजी नइकी अम्मा हई, तनिको नाई बोलत रही घूमे टहरे करती। हाँ, हाँ, वो तो बेचारा वैसे डेरानी रहत ही कि हम सौतेली सासू होई, सौतेली महतारी होई, चार मनई हमें कुछ गाँव गढ़ी का कहे ना पावे, वो नीक से चलत ही। यही नाते नाई तुहे कुछ कहत रही। वह जो नीको बजाए बोली है ना, तो गाँव भरे में गन्हाई जाई है कि सौतेली हो सौतेली, सौतेली का तो खाली नाम बर्बाद करत है सब है। सौतेलियो नीक होत ही, जब मोहाबू तो मोहाई है। तो कहाँ हम कही थे कि हम नइकी अम्मा के नाई मोहाई थे, मोहाई तो है। हाँ तो एका जानिए रहो, नइकी अम्मा तुहे कुछ नहीं बोली है, बकिर तो हम बोलब। तुहे बोले वाला, तुहे रखावे वाला हमार जिम्मेदारी रही, नइकी अम्मा के नाई। काहे से कि अगर यह बतिया अब नइकी अम्मा कह देत तो गाँव भर नइकी अम्मा के गलती निकरता। अरे तो भौजी अपने सखी लगे जात रहन, दुआरी गेट बीने करती सिखाए। ओ देखो, ये दुआरी गेट बीने सीखे जात ही। जान प्रथा जी इनके बियाह हुए वाला है, अभी दुआरी गेट वेट नहीं बीने सीखे कहीं लागे से। तो यही लागे से सीखब तब तो आई। हाँ, तू सोचत ही कि कुल बीना बुनब जाब तो जल्दी बियाह तय कर दी है। हो देखो कौने दिमाग के तू हयू, ई कुल सीखे का मतलब ई कुल थोड़ो ना हुआ था। तहार बुद्धिया भौजी ढेरे चलत है। अब जो तो हम कह दी कि भौजी ऐसे चाहे जहाँ बहरवा ना निकरी परा करो, तो अब हमार गलती निकरबू। हो देखो, मने तो हमरे ऊपर जिम्मेदारी आई गए, बड़ी बड़कवा हम पतुआ हुए यह घर का, तो घर से बाहर ना निकरबू। तनिक चिल्लाओ ना भौजी जानियो। हाँ तो तहार काहे मूड़ पिरात है? खाई अपने मर्दा कई कमाई तो लजाई काहे? तो जाओ गौवा भर मा घूमो। लागे तो तोर दिमागवा चौड़ियाई गहरिया नंदिया। हाय रे बपई, तनिको नहीं डराती नंदिया। अब यह मेरा रखैबू तो कैसे काम चली? हाँ, तो यह घर का बड़ी बड़कवा पतोह हुई, इज्जत पानी कुल हमरे हाथे मा है, तोहरे नाई। ऐसन कहत ही जान पर बूढ़ी होई गई, बड़ी मलकिन बने वाली आही। 2-3 साल का हमसे बड़ी हो खाली। दिया कावी। तब जब तुहा हम्मे इतना रखाव रहा तो तहार मना कैसे नैहरवा मा लागत रहा जब चली गए रही यहाँ से? अरे तो अब आई गए ना, अब तो रखैबे। तब कैसे हम्मे रखावत हो तू? हाय रे बप्पा, ये रिसिये तू लगवावत हो, कैसे रखाई था? लवंडा लफाड़ी से और कैसे? होई दादा, इतना रखावत हो, हम कहूँ नहीं करबे, नहीं करब अब। हाँ, अब यह लाइन पर आयु। चलो ना, झट से चार ठो बर्तन है हम माज दी, तू धोई दिया, ओकरे बाद अम्मा जौन खाना पानी बनाए है, चली निकाल के बप्पा का दे दी खाए, जाथा मिस्त्री गिरी करे। जान गए नहीं नाते कहत रहू ना जा सखी सहेलर लगे घूमे, तब मूड़ा धई के कहत ही लवंडा लफाड़ी से रखाई था तुहा। ई कह दो सीधे चलो काम करवाओ घर मा। अरे पपई देखो, कोयली देवी केहू का पटीदारी कब्बो नाई करती है, झूठे झूठे उड़ावत ही। हे, वह बड़की माई आवत ही। आओ बड़की माई आओ। ये दुल्हनिया, तकब हरदी देते ओराई गए, दलियम नावे खाए। बड़की माई हो, देखो, जोहली कम्मा हई, अम्मा से कुल चीज मांगो, पतोह से ना मांगो भाई। ई दादा ना बहुरहियम ही ना हुसियारम। या बहिनी डलची, कोयली भौजी तहार डेराई गई, काकरवन से मांगी दादा, चलो तू ही दे दे तो बहिनी। अच्छा चलो अब दी था बड़की माई। बड़की माई हो, रिसियायो ना कि कोयली नाई दिहिस हरदी मांगन। रिसियाए वाला बतिये करत हूँ बच्चा, कैसे ना रिसियाए? वो देखो, तनिक बड़की माई तो सुनो सब है, ऊ का रिसिया वाला बात कह दिहन। मन ये बड़की माई रिस ना लगवाओ, तू नहीं जानत हियो कि सास के रहते, नंदी के रहते, पतोह से नाई कुछ मांगे के चाही। अभी हम कैसे मालिक? वो देखो सब जने, कब्बो कब्बो कहली हम अपने घर का मालकिन होई। का बूढ़ियो देखे वालन के ओरिया ताक के कहियो है? का कहन है? यह तो सबसे कहन है कि कब्बो कब्बो तो तू कहलू कि हम अपने घर का बड़ी बड़कवा पतोह होई, मलकिन होई, और कब्बो कब्बो कह देलू अभी हम के होई। बहुत सही कहू बड़की माई, अभी नहीं हमहू से यह कहत रही कि अपने घर का बड़ी बड़कवा पतोह होई, मलकिन होई। हाँ दादा, वह तो कोयली उल्टो धार चलेली पलटो। हो देखो के सब भैया खोई जानी तनिक घरी मा। बड़ी बड़कवा तो हम होबे करी, अपने घर का मलकिन पुरखिन पतोहिया तो हम होबे करी। बकुर तो जहली के भर हमार सासू जी थी, उन्हीं से सर सामान मांगो, और जहली के भर हमार डलची ननदिया ही, उनसे मांगो, हमसे नाई। दादा, आज से कुछ जो तो मांगन तो कहे। बड़की माई हो, दिला का बतिया समझो हमरे। देखो, हम वो हमियर पतोह नाई होई बड़की माई कि टोला मोहल्ला का उठा उठा सास की चोरी, नंदी के चोरी कुल सामान दियाई। हमारे सहला लाई मा कि हम बड़ी नीक पतोह आए बाटी। हम बाऊ ई कुल नाई करे खाए। ई कुल जौन पतोहिए करत ही ना, बादी मा जब सास ससुर मरी जात है, नंदी का बियाह गौन हो जात है, अपने घरे चली जात ही, तो उहे पटीदरवे बुराई करे लागत है पतोहियन के। यही नाते हम कोयली देवी होई, कोयली देवी, पहलवा से सेट हई। ऊ का सेट हू? जाओ बड़की माई, नाई जान पौती कुछ तू। यह सेट हई कि भाई अपन धन दौलत उड़ावे वाली में से नाई हई। तो बच्चा, तुहें अपने बड़की माई के ऊपर विश्वास नाई है, एकदम सग्गा पटीदरिया घरा मा यस करबू तू। बड़की माई रे, अच्छा देखो, ऐसन होत है समाज मा, बहुत पतोह इतनी हरामी नाई जात ही कि सासू से चोरी, टोला मोहल्ला कुल चीज देवे लागत ही कि हम बड़ी नीक हई, बड़ी नीक हई। और जब सासू मरी जात ही, तब वह टोलवा मोहल्ला मनइये कहाले, खूब उड़ावत रही जब ससुइया रही दादा, घर चलावे लायक थोड़ो ना रही। तो बड़की माई हम कुल मेरा नाई बने खाए कि बाद मा सभे मजा लिया हमार। पहले से सब जाने कोयली देवी अपने घर का सहेजे वाली मालकिन पुरखी नाई बाय। सहेजो दादा, सहेजो। देखा मा बौरही लागल ही, बड़ी होशियार। चल रे बहिनी, डलची चल दिया, हम दलिया चढ़ाए है चूल्हा पहिया। चलो बड़की माई, चलो। बड़की माई हो, एन्हें डलची ननदिया का हमरे समझाइयो। गाँव गढ़ी मा घूमे और डुडुआए ना, बड़ मनइये से अपने घरे रहे। हो देखो, ये बड़ी होशियार बनत ही कोयला देवी। हैं, चली हम एकरे दाई समझाई, और देव दाई नाई कुछ ही हमें। ये तो भौजाई हो बड़ी बड़कवा, कहत हू मलकिन पुरखिन होई, तो समझाओ ना। हाँ, ऐसा हुआ था पटीदार, ऐसा। आ दादा, कोयली से नाई तो जीती। उठाए उठाए कुल दियई, आपन घर लुटाई, तब बड़ी नीक ही कोयली पतोहिया, बड़ी नीक ही कोयली पतोहिया। और इतना नीक बात कहन कि बड़की माई हो, डलची का समझाई दियो कि गाँव गढ़ी घूमे टहरे ना, तो एकरे दाई हमें छिनगाई दियो कि तू तो मलकिन पुरखिन हो, अपने घर का समझाओ। अरे दादा, बहुत समझैली बात कुल। भले कम उमर मा बियाह होई गा बड़की माई, बकिल तो बड़ी होशियार है। या बच्चा तो होशियार है, तो नीक है दादा, सहेजो आपन घर दुआर। हम तो दादा कुछो नाई कहित है। बताओ ई, हम तो सोचन बड़की माई हुआ, ला हुकाई भराई दी कि समझाई दो डलची का कि कहूँ घूमे टहरे ना। अब इतने मा तो तू है बड़की माई है, कहे के चाही कि हाँ भौजाई हो, ठीक कहत ही बहिनी, कहूँ घूमे टहरे ना। तो दादा ना माखु इतना कहि देत है, हेलो। अब बहिनी डलची, जवन कहे भौजाई तवन मानो बच्चा, कहूँ घूमे टहरो ना गाँव गढ़ी मा, जानियो, अपने घरे दुआरे बैठी रहा करो। हेलो, कहि दिहन। कोयली देवी होई, कोयली देवी कहवाई के छोड़न बड़की माई से। बकिर तो है बड़की माई, रिसियायो ना, कि नाई दी सरदिया। चलो, चलो साथिया, अब ढक्कन खोल के डलची ननदिया दई दी हरदिया। अरे तो हमहू तो जानी थे कि दई दी। आ दादा बक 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 करे रहा थी, तनिक भर नाई केहू के दाव दियत कि और केहू बोले लिए। अच्छा ये बड़की माई, बहुत कान का कहा थी वीडियो देखे वालन से तू आज। यह कही था कि बड़ी हुन्नरी और बड़ी सहजाकुर और बड़ी होशियार पतोह है आए बा हमरे खानदान मा। हाँ बड़की माई, सबका लइके चले वाली हम है। हाँ तो लइके हम चलो। चलो बड़की माई चलो। पप्पा हो, खाना खाई के देखो निक बना है। अरे देखन देखन, जैसा थरियावा आगवा लइके आई तहार नइकी अम्मा, तैसा चीख लिहन, बड़ा बढ़िया बना है। हाँ, खनवा तो निक बनौते ही। जानत हो बप्पा, कहियो कहियो मुडवा सही रहत है जब भौजी के, तब मन से बनावत ही खनवा, और कहियो कहियो ननवे भर देली, अटवे गील कई देली। हो देखो, उ कहिया हम पिसान साने बैठन गील कई दिहन। अबहीं जब वही दिना चिरकहवा बैठा रहा, तब सानत रहू पिसना, तब ढलढलाई के पानी नाई डार दिहे रहू, कुल गील होई गया रहा। और जब तरकारी छौंकी तो ननवे भर दिहू। हे तू खाओ हो, खाओ, नाई तहार देर होई। देखत ही अम्मा, जौने दिना हम पिसना सानन है और गील भा है और तरकरिया मा ननवा भरे रहन, ढेर कुल होई गया रहा वही दिन तरकारी मा नून। वही दिन चिरकाहे देवरू बैठ के हमरे बगले खाली यह कहत रहे, "अपने बहिनिया से भौजी हमार बियाहवा कराई दियाओ, अपने बहिनिया से भौजी हमार बियाहवा कराई दियाओ।" नाई जनती अम्मा, दिमकवा दूनो जने भार भ्रष्ट करिया रहा था नंदी देवर मिलके। ओ देखो, हम कहाँ कहित हमार बियाह कराई दियो, अब तो नाई कहित। जब अम्मा जियत रही तब कहत रहन, अब नाई कहित। काहे? अम्मा जियत रही तब कहत रही, हम अम्मा नाई होई? हुआ उ काहे नाई, बकिर तो यह नाते कहत रहन ना अम्मा कि उ अम्मा मरे वाली रही, तो बियाहवा हमार देखी के मरती, यही नाते कहत रहन, और नाई कोनो बात रहा। अरे होई, होई, सबके बियाह होई, हमार होई ग तो तोहरे लोग का नाई होई? का भा पतोहिया, हंसे काहे? कुछ नाई बप्पा, ऐसा हंसी लाग ग, रोक नाई पायो। या बप्पा, टुबुआ बिगड़ गा है, बनवाए दो टुबुआ। टूबू का? का टूबू बिगड़ गए? कवन चीज होई? हो देखो, टूबू माने नाई जानत हो? नाही तो। जौनिया मा परचरवा आवत है निक निक खाए पिए वाले चीजिया काय, पहिने ओढ़े काय, वह कुल देखी के स्मार्ट बनत रहन। अब लागत है गंवार के गंवार रह जाबे, टूबू बिगड़ गए, वो बनवते नहीं है कानी काहे। कवन चीज हुआ हो, तू जानत हियो? हाँ, हाँ, हम जानित है। टीवी का टूबू कहली है, टूबू बिगड़ गया है। अम्मा जानत ही। अम्मा या सरहा जान गए ना, हम तो जानी ना पाइत। अरे हमहू ना जानी पाइत। वही कोठरिया मा जाल करी थे जहाँ सूतत बैठत ही। और देखी थे दिन रात चलाए रहत ही, दिन रात चलाए रहत ही। तो बल्लू के एक रोज कहेनी कि हरदम का पिपिहरी अस बजाए रहत ही, बंद कइ दिया करो। इतने पर चिल्लाए लागे हमरे ऊपर कि जब हम टूबू देखा बैठी थे, तब तू कानी कहाँ से आए पड़लू हमरे कोठरी मा। उ जानी के डरवाइला सबका चिल्लाई का हम। अम्मा हो, कहि दो बनवाए लावा बप्पा टुबुआ, नाहीं तो हम गंवार के गंवारे रहि जाब। हे सुनो हो, खनवा खाइ लियो, अउर ठो कपड़ा मा बांध दी, मुड़वा पर धइ के लइके चला जाओ, दइ दियो कउनो बनाइ देई। अरे हम तो मिस्त्रीगिरी करे जात रहन, नरदहवा लइके चला जात बनवाए लावत, चाहे चिरकहवा। बप्पा हो, वो नाई बनवइहन वइहाँ हमार टूबू। रतिया मा सूतत का हमसे कहत रहे, "ई टूबू तहार हमार सौत होई गा है।" वही सोचला कि रात भर वनसे हम बैठ के बतुआई। जब से टूबू बिगड़ा, तब से वनसे बतुआए परत है रोज 1-1 बजे रात भर, नाहीं तो अपन टूबू देख के हुसियार होत रहन। अरे कहि देब, कहि देब, चाहे चिरकहवा चाहे नरदहवा बनवाए लइहैं, घबराओ ना। कही था बप्पा, एक दाईं कहत बाटी तो नाई सुनत हऊ, लगवायो रीस, नाई वो बनवइहैं। चिरकाहे मुइला का याद करत है हरदम, और कहत है टूबू तहार हमार सौतिया डाह हुए। नरक होई गा हई, केउ नाई सुने वाला बाय, बनवा दी हमार टूबू। एक ठो दहिजरा पूत हमार मर्दा बाय, कहत टूबू ना देखो हमसे बतुआओ रात भर। अरे तो कुछ दिन वही का बात मानी जाओ ना, तो बनवाए उठी। हम कुछ नाहीं जानी तो बप्पा, हमरे रिसा ना लगवाओ, निक निक प्रचार वही मा आवत रहा, देखत रहन। भले कहो हमा भोजपुरी गनवा नाहीं आवत है ना और नरक रहत। उ तो तू ही जान के कुछ बिगाड़ दिए होबू तब लागत है। ओ देखो हमरे ऊपर सक्कानी। अरे रहे दो, रहे दो दुलहिन, हम बनवाए लाइब दादा। ए, बकिर तो है अम्मा, देखे दियल करे आओ, टुबुआ। अरे तो देख्यो, लेकिन टाइम टाइम से देख्यो ना, टीवी उवी टाइम टाइम से देखा जात है, हर घड़ी नाहीं। तू कहो नहीं का, ई हमरे बाल बच्चे जो होइहैं, तो कैसे इन्हन देखभाल करिहैं हो? टीवी उवी मा बाझ रहिहैं जब कुल। चुपाई मारो भला भा लड़कन के सामने काव कहत हव। हम्मे नाई लड़कन बच्चन पैदा करे खाए। ई कुल हमार लड़के बच्चे नाई हुए। हाँ, हाँ, अब गठा। बुढ़ऊ तू सही बड़ा हरामी मनई हो। तुहसे निक तो हमार बूढ़ा ही। अरे रहे दे दुलहिनिया, हरामी हरामी नाई कहत चाही। तो आखिर काव कही? देखी तो नाई है कौन मेरा है। इन्हें लड़कन चाही, पाँच छह लड़के वैसे रहे। ई तो नाई सोचत है कोइली पतोहिया के लड़के हो जात खेलाई। मार लड़कन के घर भर दिया बा बुढ़ऊ खेला खेला कचाई जाबो। काव अपना गोरत हो। बप्पा रे, रहे दो भौजी के लड़के हो जइहें तब खेलायो। अब आज के तारीख से लड़कन के सामने और लड़कन बच्चन के नाव ना लिहो, बताई देत हई। हो, ई तो हम तोहरे वर से रहन, जब बियही के तू आए रहिउ, बहरवा खड़ी रहिउ, और कोइली पतोहिया घरा मा नाई हले देत रही, तब तू कहे नाई रहिउ कि हमरो लड़के बच्चे होइहैं, तो उहै सोच के कहि दिहन, नाई बतू रिसियाए जातिउ कि बुढ़वा पतोहिया वाली करत है। नाही, तो हम अपने लड़कन बच्चन का पतोहन का परखे नाई रहन, अब साथे रहन, तो जान गयन कुल लड़के नीक हैं, हम्मे नाई लड़कन का जरूरत है। आपन और आन के सहो, अपने अस जानब तो लड़कनो हम अपने अस जनिहैं। बहुत जनी के देखित है, आपन लड़कवे कामे नाई आवत। ई कुल एक ठो मन का भरम हुए कि आपन मोहाई और दूसर का नाई मोहाई। हाँ, देखा, बुढ़ऊ तू ही बर्बाद हो खाली। नाही रे बच्चा, हम बर्बाद नाई हई। हम अबहिन के आजमावत रहन कि देखिए इनके मन मा काव है। बकिर तो नाई जानत रहन हमार नईकी इतनी समझदार आय बाय। नईकी अम्मा रे, जो तो कुछ कब्बो कह दियल करी हम ना, जाने अनजाने मा, तो हमरे बाती पर रिसियाया ना करे। नाही पतोह, काहे रिसियाबा भी, तहार कवन उमर है? हमार पछुआ है, तू बहुत समझदार हिउ। हाँ तो जाने रहो पछुआहिया होई पछुआहिया। तो पतोहिया से कह दो आज से हम उल्टा सीधा ना कही। ना कहो बच्चा कुछ उल्टा सीधा, वनका कौनो गलती नाई है। वनहु बड़े दूर तक समझि के बियाह करिन कि दुई कौर का ठिकाना होई जाए, का पता पतोह तोह ना माने जाने, तो आपन कामे आई। नाही अम्मा, ई कुल लिखंती हुआ, लिखंती उखंती केउ नाई टारी पावत, हम केहू का नाई कुछ कही था, अब बप्पो का नाई कुछ कहब कब्बो। अब भौजी हम्मे? ये इतना सोझो ना केउ जने जानो, जैसे साथे रहबो वैसे रहब। देखो सुनाई हम्मे, हमरे दाई ऐसे झटकम बोलैनी। अरे हमार डलची ननदिया, तोका बहुत मोहाई खाए। पकिर तो भाई हमार टूबू बनवाए दो सब है। अम्मा रे, चला चौराहा पर हमहू तहू बनवाए लावा जा भाभी का टीवी। हाँ, तोहरे दूनो जनी बनवाए लाओ, हम खाए ली दुई कौर जाई अपने ड्यूटी पर। बप्पा हो, ढेर कुल पैसा दे दियो कि जोने निक के बनवा के लावे। और हे डलची ननदिया, ऐसा भाभी कह दिया करो कब कब तो कोनो बगद होई जाई। हरदम भौजी। चलो ठीक है भाभी भौजी दूनो कहा करब। ये अम्मा, बप्पा खा लिए तो उनका थरिया लोटा लई आयो। हम जाई देखी कहाँ हमार दुल्हा है। हाँ, हाँ, जाओ देखो, अनहरक दे दो खाए कुल। रही रही होसाई जालू भैया का। होसाई तो नहीं, होसाई तो नहीं, तोहरही ये सोनहु करा खाई खाए।